हे अम्मा। हाँ। कहत है ने, हमरे सतवा आठवाँ महीना लग गवा बाटइ। हाँ। अब हम काम उम कुछ कइ नाहीं पावत है, सोचत है अपने बहिनिया के बोलाई लेई क्या? बहिनिया के? हाँ। का करबू बहिनिया के बोलाई के? आए तनी हमें सम्हार दे। सम्हार दे, हम नाई बाटी, हमरे बिटिया नाई बाटइ? बिटिया बाहे त बोलाइल, खाली मुँह बगार के लेवे बिदे अइहैं क्या? कैसन मुँह बगार के लेवे बदे? हमार बिटिया नाई करत? हाँ, त खाली लेइन बिदे जब होए तब तोहार बहिनिया आवे यहिया। तो बोलाई ले, आवे, हमार सम्हारे हमें। हाँ, हम आपन बिटिया बोलावत हई। हाँ, बोलाई ले। हाँ। चल ठीक बाटे, हम बोलाई लेत हई आपन बिटिया, हमार बिटिया रहे, करे धरे। ठीक बाटे। हाँ, वही में हमहू अपन कइ लेत धइले। बहिन तोहार आए, मुँह निकार के कतौ हर खड़ी रही, कतौ हर खड़ी रही, त हमें ये नाई अच्छा लागत। चलो, ठीक बा। हमार बिटिया अपन अढ़ाऊ, हे बिटिया, हे ई कइले हो, बिटिया हाउ कइले, तोहार बहिनिया करिही? नाई करत का? नाई करत का? करबे करत हिन की। तू तो देख के हमेशा जरते ही रहत हो, हमहू हमरे बहिनिया के। बेसी करे रहत हिन। एक काम करही त एक काम लखत रही कि दूसर के करही। तोहर बहिनिया के देखे है हम। चली है, बखान करे बहिनिया के। अब फोन लगावा, हम बिटिया बोलाउब आपन। ठीक बाटे, जाते लियावत है। हाँ, ले आवा। चली दे दे अम्मा के फोन लगाए के बतियाई लें और बोलाई लें। हमार मन त नाई करत उन्हें बोलावे के, पर का करी, हमरो मजबूरी बा, पेटे में हमरे लड़किया बा, काम करब के जान हमार लड़किया खराब होइ जाए तब। अइहें ही बैठ बैठ 10 दिन तक खाबो करिहें। और कहिहैं हई हमें दइ द, हऊ दइ द, जात के दइया। 10 ठे उनका फरमाइश ही रहत है, कतौ हमार लकिटिया न मांग लेने त हम त बेचाइन जाबई। ऐसे भी त चला कहे हइन बोलावे बिदा बोलाए लेने, कहिहैं कि हम अपने बिटिया के बोलावे गए त इनकर फाटिन गवा है। जात लगाए के फोन दइ देई चली। हला अम्मा लगाए है फोनवा, घंटी जाता टे। हेलो। हाँ माई, पालागी, का भे इतना दिन से फोन ओन नाई करत है? हाँ बिटिया, खुश रह। फोन नाई करत रहे बिटिया, हम कहा, पतोहिया हमारी ऊ होत रही है, उल्टी सुल्टी होत रहा, लड़किया पड़िया ओकरे पेटवा में रहत रहा, जियरा घबरान रहत रहा। अच्छा। हाँ, तो एक मारा नाई फोन किया, हम कहा कुछ खुशखबरी सुनाई तब कही। तो का भे, रुका कि गिर गए? नाही, अरे ऐसे कैसे कहत हऊ बिटिया? अरे हरदम उल्टी होत है, ओकर कुछ गुड न्यूज नाई देता है। नाही बिटिया, ये दाई बा। बा? हाँ। चल माई, तब त नगर बा, हमरो देवरान जेठान झगड़ा होत है, ताना मार देती। हाँ। कहीं एक भौजाई बुहो बाझिन होए का? नाही बिटिया, अब ताना मेहना तू न सुन पाइबू। हाँ। हाँ, तू न सुनाई पाइबू। ओकरे बा 6-7 महीना बीता बा बिटिया अब आई। अच्छा, चलो। हाँ। बढ़िया माई। हाँ, लेकिन बिटिया तू चली आऊ तू, वो काम धंधा करत हमें करहा नाई देती ने। तू चली आऊ तू, कुछ करतू धरतू तो अपन हमहू तू हम अपन बांट के अपन कई लेवा जाइत। चल माई, ठीक। हाँ? चली आऊ। हाँ, चली आवा बिटिया। आवत हन, हमरे ड्यूटी से बतियाई ली तब आई। हाँ बिटिया, चली आवा। पिसुआ उसुआ पीस पीस खूब पियाऊ भौजी के। हाँ, खूब पिसुआ उसुआ पीस के पियाऊ, आऊ अपन रहू, खाना पीना बनाई खियाऊ आऊ। ठीक बा अपन माई। हाँ, कुछ करे जिंदगी बिटिया, जानत त बाटू, आजकल का लड़किया उभा रहत हिन। चला, अच्छा, ठीक बा बिटिया, त कहिया आउबू? आजे ही आऊ। हाँ, तब आजे चली आऊ बिटिया। अब नाई उ बाटे। हेलो। कब अइहैं? कब अइहीं? इतने जल्दी आई जाई, तब तो देख के जराई लगबू। काहे अम्मा ऐसे कहत हऊ? हाँ, तब तो हमार बिटिया आई जाए तो लगबू जराई सुलगई। न जरबई। हाँ, न जरबू ना? नहीं। हाँ, तब एक काम किहू, जवन हमार बिटिया मांगई जात है, जब होए लड़िका तोहार, चाहे बिटिया होए चाहे बेटवा, बेटवा बिटिया कुल एक्कै तसमान होत हिन। अपन हमरे बिटिया के दिहू लिहू। त तोहई दे दू, ओकर दादी होबू त। अरे तू तो दे देबै, तू देबू तब दे देब, कोई से दे देब, हम कहाँ पाउब? चला ठीक बाटे, दे देबै। जात हई तब हम आराम करब। हाँ, जा आराम करत हूँ। अरे माई, त यहीं बैठी है? हाँ बिटिया, यहीं बैठी, तोहरे डगरिया अगोरत हम। कब के दुआरे पूरा जोहत ही, कहाँ बाटू, देखत ही त यहीं बैठी हऊ। उही दुआर में बैठी रहे, लखत रहे हर बार, गोड़वा पिराए लग आए बैठी गए। और हाल चाल माई ठीक बा? हाँ बिटिया, ठीक बा। हाँ। चला यहाँ दइया रुका त बा भौजी के लड़किया। हाँ। का बताई तोका, जब भी हमरे हियाँ झगड़ा होए, माँ जेठनिया हमेशा कहि दे, "तोरे त एके भौजाई बा, पूछत नाई, और न लड़किया बच्चा होत हन, जात है वैसे ही, आवत है, बुआ कहवार तोरे केहू नाई ने।" मार कुल ताना मारत रहिन, कम से कम तनवा त न सुने के पड़े। अरे राम रे। हाँ। अरे बिटिया, अब उन्हन के मुँहे करिखा लग जाए। करिखा का लागे, कहीं होइ जाए हमरे गदौरी में बार जामे। अरे अब होइ जाए त देखब कहाँ जामत है। बतावल, ऐसे कहत रही। तब का? का ओकरे नहीं कह देती। होइ जाए त उहे जाऊ ना, कहू ना कि देखो, होइ गए कि नाहीं होइ गए हमरे होइ दे माई, देखे बधाव लेके अउबे अपने घरे से। बधाव लेके आओ। हाँ, जौनन ओकर से गणिये जर जाए। गणिये जर। हाँ। ए माई, कहत रहे ना, भौजी बिना काने में एक बनवाए के लेके आई है सोने का। सोने का? हाँ। का करे लेके आऊ? उ बहिनी बहिनी किहे रहत है, जवन कुछ रहत कुल बहिनी के उठाए के दे देथिन। त तू केथा बदे उ किहे हऊ, झुमका लेके आई हैं? बड़वार है, ओकरे एक छोट बहिन बाटे, अगर कुछ देन देत है त दे दे, का भवा त? नाही ने, रहे दे, चुप रह। हाँ, ना। दिहू जिन। का बहिनी बहिन करे रहत है? अरे बहिनिया के कहत रही है कि तोहे बोलावे बदे कहत रहे, त कहे हम अपन बहिन बोलाइ लेत है। त हम खाली नाई रहित, हमरे ओ ड्यूटी पे जात हन, बनवे खियावे के रहत है। उ सोचे होए कि दीदी बिजी होइहीं, आपन बहिनिये बोलाइ लेत है, तेमन नेवर लागइ वाली कौन बात बा? हाँ, तो हम उही कोरी उही कोरी से रहा। हाँ। त का भवा, उहउ आपन घर दुआर छोड़ के आइ बा तोरे हिये। अब चली हमहू उहइ ननद भौजाई वाला गेम खेली, तब त होइ गवा। ओम्मे एक ननद नाई है, हमेशा भौजाई के देख के जरते रही। पूछे एक हमरे भौजाई बाटइ, हम न मानब जानब, उ हमइ न माने जाने, त के आए माने जाने वाला? चला ठीक बा, जैसन सोचू वैसन जैसन सोचू। जाए दे माई, जरा जिन करता हूँ, हमेशा जरते ही रहत है। लड़के बच्चा होइहन, होइ जाही, खेलाए आपन नात पनत होइ जाही। अरे, उ त खेलउबइ करा। हाँ, तब का ना। कहाँ बा भौजी? बाटिन, घरा में बाटिन। चल जाता ही, मिल लेबै। हाँ, जा मिल ले, हम यहीं बैठी रहे, हम कहा जाए आराम कर, यहीं रही नहीं है। मीठा सीठा लिया ही जाता ही दे देबै। ले जे, दे दे। ठीक बा। हाँ। तै आराम कर तब। हाँ, हम आराम करत हई। ए भौजी, भौजी के बोलाई के दई दे फटाफट। यहाँ आवा। का दीदी, आई गऊ, गोड़ लागत। खुश रह। कहाँ रहू भौजाई? तनी ओलरी रहे, आराम करत रहे। अच्छा, गोड़ ओड़ तू जिन धरा करा, का करे गोड़ धराई लागत हूँ? अब तू दीदी बड़ी हऊ हमसे, कुछ नाई ते। ठीक है, बड़ी है। ले भौजी, तोका बिदे मिठाई लियाए बनारस से। हाँ, अब तोरे पेटे में लड़किया बाटे, खाए के त मन करता ही होए। हाँ, बहुत चीज खाई खाई के मन करत है, यो तो काव खाई। त काव मन करत भौजी, तू बतावा, अब हम आई गई है ने, हमार छोटवार भौजाई है उ प्यारी सी, हम तोहे बने बने के खियउबे, खाली तू बतावा काव कहत तोहर खाए के मन। वही दे दीदी, तो तोहे बोलवाए है अम्मा से कही के ने, हमके दीदी के बोलाई दे, अब हमें समार लेइहैं। हाँ, हे देखा भौजी, थोड़ा हमार माई खड़ूस बाटे, रची कुछ बोल ओल दे ने सुन लेवा कर, जाना तू पहिले के मेहरारू कैसे रहत रहीन। रची बोल देत है, हमहू के नेवर लागत है, एक आध दइये खर बोल देत है, लेकिन जाए दे सही सुन ले, तू तो समझदार हऊ ना। हाँ, हाँ। अब वो बुढ़ापा है, सटिया जाथिन, त का तोहू ऐसे समझबू, तब त होई गवा। भौजी, तोका बिना सोने काने में एक लइके आए रहे। सही में? हाँ, इहे में रखे है, ले लू, अबे खोलब ना, ना? अच्छा, ठीक हाँ, बाटे। याद से ले लू, और कैसन लगे बताऊ। ठीक बाटे दीदी। हाँ। अब तू लियाए होबू त अच्छा ही होए। नहीं, नवऊ अच्छा होए त बताऊ, बदल उठे ना, उम्मे का बाटे। काने ओने में देखू बढ़िया से जाता कि नाहीं जाता। हमेशा हम देखे रहित रहे, तोहर काने छुच्छे रहत रहा नीचे का। त हम सोचे लेहे आई, यहाँ दइया देखे स्टेटस लगाए रहू फोटो, काने में पहिने नाहीं रहू। हमें नीक नाहीं लागत रहा, हम कहे अपने भौजाई के हम लइके चलबै। त गए है बनवाए है 47,000 का। हाँ, डेली यूज बिदे ले है, पहनू अपन ना। ठीक बा। हाँ, ले जी मिठाई उठाई धरा, पानी उनी लियावा पी। ठीक बाटे, लियावत हाँ, है। और ज्यादा काम वाम तू जिन करू, पानी नले पे चलावे जिन जाऊ, भैया हमार बा छोटका ना, लिया लिया अंदर दे देवा करे। तू अब आपन ख्याल रखा, जान तो भौजी, तू बहुत ज्यादा बड़ा खुशखबरी हमें सब के देता हूँ। कितना दिन क ताना सुनत ही, हमार देवरान जेठान इतना ताना मारत रहन, कहे तोर भौजइये, तोर भौजइया, ओकरे होत नाई ना, बाझिन होए, होए त गदौरी में बार जाम जाए, ई ऊ, इतना भाषा बोल दे रहन कि का कही। हमहू भगवान से हमेशा मनौते ही रहे, भगवान हमें कबहू बुआ बने के सुख प्राप्त होए कि नाई। अउ बनिन जाबै बुआ अब एक आध दुई महीना में कि नाई। हाँ दीदी, तबे तोहार भगवान सुन लेहेन ना। हाँ, अब तो सतवासो में लड़किया होइ जात हन। हाँ, न होई चिरवाए के पहिले निकरवाए ले भौजी, हमें खेलावे के मन कहत आटे। नाही दीदी, अबे चिरवावा जिन, होए आराम से नॉर्मल डिलीवरी होए। अच्छा, ठीक बा, तई बैठ, हम तनी आवत ही ना। ठीक बाटे। बैगिये रख देत ही काने में के बा। अरे भगवान, इतनी अच्छी है, इनकी पूछे वाली बात ही ना है। हम तो अपने नैहरे में सोचत रहे कि सबके ननंद जितनी हरामी होती न, वैसे हमरो ननंद रहे, पर त इतना अच्छी है, हमरे बदे मिठाइयो लियाए हैं और काने में एक झुमको बनवाए के लियाए हैं। इनसे अच्छा का हो सकत है? चली दीदी के पानी ओनी दे दई, हमहू इनकरे बारे में गलत ही सोचत रहे, इतना ये हमार देखभाल करत हैं, अब हमहू इनकर अच्छे से ख्याल रखब। हे माई, सोचत ही पहिले अपने माई के झुमकवा देखाई देई, तब ओकरे बाद भौजी के देखाई। इहाँ आउ माई। का भा बिटिया? हे देख माई, हे झुमकवा बनवाए भौजी बिदा। अरे बाप रे, इतना जबर के? का भत इतना जबर का? बतावा, तीन तल्ला क लियाइन है देवई। हाँ, तो का अब हमार भौजाई है, पहिने नीक लागे। अरे तोहरे घरे त रहे तोहार पतोह, जना हम लेहे जाबई। तो भौजइया देत तोहे कुछ? तो भौजइया नाय देत, आज नाय त काल हमार भाई कमाए तब देबई करे। कवन जरूरी बा? हम त चाहित भगवान हमें इतना देहे रहें कि हाँ, कतहूँ हाथ न फैलावे के पड़े कि चली माँगी भौजाइन से। चला ठीक बा। खुदई हम देहे रही, गाँजे रही। ठीक बा, अपन दे दे, तोहार मनई बाटे। हाँ, मनई बा त। निक बा कि नाई माई? हाँ, निक त बटबे की है, और का, तबई न कहत है कि इतना बढ़िया बा, और इतना जबर के तू लेत आऊ है। डेरा जिन ना अपने बहिनी के दई देउ। अरे दे दे। नाही, कैसे दई दे? हाँ, कैसे हम कह देबे, हमार कौनो चीज दिया हुआ जिन दिहू, उहीं आपन दिहू जवन दे। चलो ठीक बा, सवाच दिहू। हाँ, सवाच त देबे करब। अब देखू। अब बहिनी के दे देही त हम थोड़ो बनवाए बनवाए देब। हाँ। कहीं त बहिनी के एक्खे बनवाए देब छोट के ना। हाँ, छोट के भले बनवाए दिहू, हाँ। लेकिन ई न देवई पावई। हाँ, नाही। हाँ, उन्हें सवाच दिहू। हाँ, ठीक बा। हाँ, सवाच दिहू कि हमार जवन झुमका बा, जौने हम आई त पहिरे रहा। हाँ। हम देखी, मायू देखई। हाँ, दे दे। निक बा ना? हाँ, अच्छा बाटे। देखे में भड़कील बाटे और ढेर ओजन नाय न, सही बा। हाँ, सही। 50,000 में का लेबू? हाँ, तब। आजकल त इतना महंगा होइ गया अब सोना देखत हऊ। अरे बिटिया, 50,000 तोहे कमाई लाग बाटे। उहे चौन ना। उतना लगाए हो पैसा। हाँ। दे दे। चल तब जाता ही दे दे। हाँ, जा दे दे बिटिया। जा दे दे, पैसा कौड़ी लगाए हऊ, कहे हऊ, ले आई हऊ, अपन दे जावा। भौजी, ए भौजी। का भा दीदी? जो माई भेज आई। जाई भेजी? हाँ, जो भेज। अच्छा। तनी यहाँ आओ भौजी, त बोलाई देई, पहिने हमरे भौजी के ऊपर बहुत सुंदर लागे। भौजी के हमरे गढ़निये तनी निक बा। का भा दीदी? हेया, इहे झुमकवा लियाई रहे भौजी। निक बा कि नाई? हाँ, ई तो बहुत सुंदर बाटइ। सुंदर न रहे भौजी, हम जानत रहे तोहार सपना रहा तीन तल्ला झुमका पहिने के, हमेशा कहत रहू, सुनत रहे मैं, अच्छा नाई लागत रहा। त हम कहे चला ननद ही, एक झुमका ही दे देब त का होइ जाए। लेकिन हे भौजी, कबहूँ फोन ओन करबे त फोने पे कहे जिन कि तू झुमकवा जवन देहे रहू ई ऊ। ठीक बाटे। हाँ, हमार ससुइये सुनि ले ना त काड़ी न्याय, अपने भतारे के चोरी बनवाए है। अच्छा। हम त चाही त केतना दई देई अपने नैहरे, लेकिन हमार भतरऊ जरत रहत है ना, हरकत रहत है, का जरूरी देई के, जानत हऊ कमाई कोई देत हन। सही बात है। अब चोरी चोरी लिए लिए कौनो चीज दई देबे त अच्छा नाई लागत ना, मनई का खरबई करे। अब बुढ़िया जानी जाए, उ त हमें खाए ले जाए। नहीं, हम बताइब उताइब न। उ त अपने ही बिटिया कुल देख प्लान में रहत है ना। निक लागत है कि नाई? बहुत सुंदर बाटे। अब कान तोहार छूछ न रहे चाहे। ठीक बाटे। हाँ, जा चाय बनवा, दुई कप, एक कप मम्मी के, एक कप हमारे, चीनी कम डालू। ठीक बा। जान तू मम्मी के शुगर बा। जा तब बनाओ बढ़िया से, रख द अच्छे से ना। हाँ, ठीक बा। हाँ, इतना महंगा बा, ऐसे जिन झुलावा। ठीक बा। खूब निक के रख द, संझा के पहिन लेहू। ठीक बा। हाँ, जा। इतनी निक हमार भौजाई बाटई है, एकलौती, का करी, देई लेई न, त भगवान हमें देहे हन, त दई देत ही। बात अब देत ही, ना होत त हमहू छुछुआबई करी दरे दरे। हे माई रे, सोचत है इतना काम धाम करे के बाटई है, भौजी अकेले ही पड़ जात है। हाँ। तई बुढ़ापा है, ओकरे बहनियो बोलाई ली क्या? नहीं, रहे दे बहनिया के बोलावे। काहे? जाए दे तू बहनिया के, हम तू बाटी मिल के कई लेवा जाए। उ त कई लेबे आवे, हाँ। उहउ अड़वा टिकोर करे जात के का के पायल ओयल दई देबे। नहीं, जाए दे। और एक काम किहू, जब चाहे बिटिया होए और चाहे बेटवा होए, उहे हारे मांगू उनकर। का माई, तहूँ गजब बाटे। हाँ, हारे गजब बाटी। चढ़ाए है त तहीं न अपने चीज अपने मांग लेई। त का भ? का भ? का भ? कवन हमरे कमी बा? देख, यह बनवाए अबई। बनवाए। 1.5 लाख का हमारो बनवाएन है। बनवाए है। इतना बढ़िया दामाद हेरे है, बेटवा के न्याय है। उ त ठीके ही हउवई। त आपन पहिरत हऊ, त नैहरवा को कुछ चीन बक्सी त लेबू कि न लेबू? लेबई का जरूरी, भरवाई ले ले, इतना बड़वा हार बा। भौजइया के तकलीफ न होए, मांग लेबई त। अच्छा माई, तई बताओ, वहाँ हमरे लड़के हमार ननद हार मांग ले, दे देबे तई? नाव बदे मनई देत है। देत है। ओका हम सवाचे है, जवन मांग दे न तवन ले लिहू। हमें उ एक बिछियो पहिनाई दे, तब हम खुशी मने ले लेबै। जा, जैसे मन हो तैसे कर। तू तो बात हमार मनबै ना मनबै ना कर। तू का जरूरी बा इतना बड़ा मोह बांध ले? मोह बांध ले। जरूरी बाटइ है, दोबारा लड़के होइए रे, हमें पूछबै ना करे। पूछबै ना। जब भगवान देहे हन त का जरूरी बा ललचत ही मंगबै करी, हरवा जरूरी बा? काहे के ना पूछे? हरवा त हम बिहाने चाहे बनवाई लेई। का जरूरी लाग बा? भौजाई हमार कितने मेहनत से पाए बा, चट्टे गहना बाज ओकरे रहे, कल बुरा दिन कौनो रहे काम ते आए ना, मांगिन लेई, का जरूरी बाटे? तब कहते चला ठीक मांग टिकवे ले लेबै। ठीक बाटे, अपन जवन लेवे के आ हम कुछ कहब ना माई, जान ले, हम उनसे कुछ कहे ना जाब कि भौजी हमें ई चाहे, भौजी हमें ई चाहे। भौजी हमरे हाथे पे 100 रुपये धई दे, उ हम खुशी माने ले लेब। सौरिया पोतबू त चिन्ह बख्शीश कुछ लेबू कि ना लेबू? त कहत त हई, उ जवन खुशी माने दई दे, हंडई दई दे, तब ले लेब। का जरूरी बा मोहबाई इतना बड़ा तब आई? चला ठीक बा, ले लेबू। और का ना, तो चुप हमार हला दीदी, चाय। ले माई, ले पहिले तई ले। भौजी, तई पिए? हाँ, हम पिए। ले, ले तई पियो भौजी। नाही, तू पी ले दीदी, हम पिए हैं। अरे माई, आराम से पियो, तई तू ऊपर से गटकत है, ठंडा समझे। अरे, हम कही कि पानी हउए, पी ले। पी ले। तब देखा है, जरत बाटे, तो एक मारा पिए लागे है। तोर तो मुँह जर जे तब भले हमेशा कर, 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 कर। दीदी, झुमको पहिने देखा, अच्छा लागत है। अरे माई, आई देख। भौजी कनवा। हाँ, देखा कितना बढ़िया हमार बिटिया लियाए बा झुमका। अब रोज ताना जिन मारू, हमार बिटिया लिए, हमार बिटिया लियाए बा, उठू की जिन नाऊ। पहिनाई दे है तो तू 32 दाईं ताना मार मार उतरवाई ले। आ नाही बिटिया, हम का करे, ताना मारी। हे अम्मा हो। हाँ। कहत रहे कि हमें धोती चाहत रहा। का करबू धोती? सब आवत जात हन हमरे नैहरे के, आए हम का पहिनब तब? अरे तमार बिटियवा आई बाटे, तो उही के अपन उतार पतार पहिरे। का माई, तहू कैसे बोलत है? का भा बिटिया? अब इतना हमरे भौजाई के बुरा दिन आई गया, अब हमार उतारा पुतारा पहिने? का भा, ननद हऊ। ननद हऊ, ठीक है, मजबूरी में मनई चला गया, दहू मामा कह लेत है, उ अलग बात है। कवन जरूरी बा इतना ओकर दिन खराब बा, चले हमार उतरना पहिने? नया देवाई देबई हम, आई है एखे। एखे देवाई दे, कहाँ कुल लइके जाबे, पेंशनिया उशनिया धरे रहत है। इतनी मिर्चुक है न माई, का बताई तोका, ना हमई दे न कतऊ। लेहे जाबे का बान्हि के? अरे त का करबू, तोहई बदे त हमहू करी थे, चोराई पछराई के धरे रही थे। धरे रही थे। दे तू त नाई हमहू के। दे दिया। का जरूरी बा इतना कंजूसई करे के? कंजूसई करे। मर जाबे त पेटिया उटिया सब हेरे न पाए, धरे रहब तब न पाए। धरे रहब तब न पाए। त मर जाबू सब लूट ले, कम से कम जिए तऊ जब ले बाँट चोट दा, जिए तबई सब खुश होइ जाए। चला ठीक बाटे। ठीक बा। बाँट दे। भौजी, जा तू आराम कर, हम खाना वाना बनाई लेबै हम माई मिलके। ठीक बाटे। हाँ, तू दीदी। जा आराम करो, टेंशन जिन ले साड़ी फाड़ी के। ठीक बा। हाँ, हम लइके आउ देब। इतने निक हमार भौजाई गोर के बाई करे ऊपर ना, लाइट कलर का साड़ी निक लागे, जाब लइके अउबै। हाँ, बहुत अच्छा लागे। हाँ। तई माई हमेशा का सुलगत रहते हो का देख के? बड़ा मुश्किल बा। इतना सुलगी ना, तो आइते में ना रहा। आइते में ना रहा। हाँ। जरूरी जनवाई देख हम सास ही। सास हई। कोकिला वाली। हाँ, कोकिला। पुराने जमाने का। पतोहुन के कपारे पे ना चढ़ाई जात है, कपारे पर से उतार जात है। आ जौन बैठे बैठे चाय पाई गयो, तब पौतू। तब मानत जानत रहबू ना, त हाथे धरे रहे। तबई ने खरखरात ना रहित ने, देख के जरत ना रहित ने, त ना लियौतीन देती, ना माँ के न तोहई की। जानू, घरे में से निसरबे नहीं करती। तब, हाँ। तब हमनी तुलसी उलसी नाई चाय बनाए बा। कितना बढ़िया तारीफ त नाई करू। अरे, करत त है तारीफ। हाँ, सोचत हऊ तारीफ कह देबै, तू का पारे बढ़ जाए। इना कि कह दे, मुँहे पे कह देबू, नीक बनाए बा, भल भैंस ना नीक रहे, तो ओकरे अंदर कॉन्फिडेंस आए, अगली दाईं और बढ़िया बनाए। लेकिन तू सब्जी फब्जी बनाई दे, कहबू नीके आई ना, आई ने, पानी पातर बनाई देहे बा। देखो बिटिया, माना चाहे जिन माना, लेकिन तू भले पी लेत हऊ, हमार चाह हमार पकी नाई बाटे। ला। हाँ। हाँ, पकी नाई ने। पकी नाई बा। एके पी लेत है, तू पियत हऊ, तो हमहू पी लेत हई। कितना निक बनवा तू जानित है, घोर दे तू ले। घोर दे, हाँ। तब। हमारे के नहीं चाह। गोइठा ओइठा खियाओ। हाँ, गोइठा ओइठा बनाओ ने, खियाओ। अब तो उड़द दाल भेव रिकवच बनाई दे। अब तो आई है कितना दिन होई गया बा। हाँ, अब आई हऊ, अब खियाउब ना। हाँ, तब का ना, ई कुल तई जब ले जिए तई खियाए दे, मर जाबे त याद ही करब। अरे त हरवा उरवा ओथवा देत हऊ, झुमकवा उमकवा, त आऊ तो भौजैया बने खियाए ने। हमें तोरे हाथे के निक लागत है। अच्छा। हाँ, तई बनवत है त हमें निक लागत है। चला ठीक बा, हमहीं बनाई देबै। हाँ, बरहिन बोलावत हईन का? हाँ, बरहिन बोलावत जो मिल ले, देख का पता ही दे। हाँ, हला। हाँ, नौ चाय पीवा से। और का? जो मिल लेता। एक तो उनकर बात ना चुकत, गाँव भर एक बात बटोर लेही, त चली यहीं पचर पचर कराई। भौजी, यहाँ आओ। का भा दीदी? बैठे भौजी, ई कहत रहन भौजी, हमार मन रहा गोइठा खाए के, रिकवच बरा खाए के, त हम कहे का तू जाबू सिलिप दाल पिसबू 10 घंटा? हम कहे माई हमें तोरे हाथे का अच्छा लागत है, माई के बचाई दे, अब आपन उही पीसत रही ही कि नाई? हाँ दीदी, तू तो हमें बचाई लू। अरे तब का ना, दिन भर कचर कचर माई करत रहत है, ओका जितना बिजी रखब ना उतना ओकर मुँह बंद रहे, खाली बैठी रहे, पक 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 करता ही रहे। अब कह दे है उर्दी के दाल भेग पीसत रही, उही में बेहबल भई रही। मायू के हमरे गोइठा ओइठा जमत है। बनउबो करत है बड़े मन से, बरा ओरा बनाए ना, ए हाथ ऐसे ऐसे चिक्कन कई के गजब बनवत है। गजबई मजा आवत हींग ऊंग नाई के। और इकमच बनवत भाते से लपेटे में मछरी के याद आइ जात है, बड़ा निक लागत है। हम कहे चला बनवाई, अब तोहरो जांगर बचिए, नहीं कहतिन सीली पीसे। सही कहत हो दीदी। अब तोहरे लड़कियां हुई बाटई है, सीली पिसबू, नुकसान ही करे ना। नुकसान ही करे। उन्हें क्या होता, कह देई, पीसा पासा, पिसबू तो नॉर्मल होए। सही बात। नहीं तो चिरवावे फरवावे के परे। ई कुल अइसन कुछ नाहीं होते। पहिले के जमाना में कुल चीज देसी रहा, नेचुरल रहा, मनई केतना नेचुरल नेचुरल खात रहा। आजकल कुल दवाई नाई नाई, सुई चोक चोक के त कुल सब्जी फब्जी होत आटई है, कुल का नेचुरल रहि गवा बा। त पहिले के जमाना का अब जमाना में बहुत फर्क होइ गवा बा। तू इतना अच्छी हो दीदी, हमरे बारे में इतना सोचत हू। हम न सोचब त के सोचे? हाँ, हम तो सोचत रहे न दीदी, तू ना अउतू तबई ठीक रहतई। काहे? मगर हम ना जानत रहे ना तू इतनी अच्छी हऊ। जब तू ना आए रहू ना, तो हम इहे सोचत रहे, आइ जइहें, यहीं बैठ बैठ खइहें, हमसे काम करवइहें, ऐसा ननद तो घर ही ना आवे। मगर हम ना जानत रहे दीदी, तू इतनी अच्छी हऊ। देखी तो सबके ननद इतनी कंटाइन रहत, इनके पूछबे जिन करे। हाँ, ऊ त बा। देखा, हम अइसन नाई सोचती कि चली भौजाइन पे कब्जा कइके बैठी, मांगत रही, लुलुआत रही। देखा, आन के धन लेहे केतना धन होइ जाए, बटोर लेबे, बतावा। कुछ ना। अब हाँ, तोसी मांगबई करी, हम ई दइ दे, डेकचा दइ दे, कुकर दइ दे, पैसा दइ दे, गहना दइ दे, केतना दिन तू हमका देबू? सही कहत। अउ इतना त नगद बा, हमार बाप जियत रहा, इतना नगद घरे बियाह कइ देहे बा कि हाँ, एक दइये जवन कहब, तवन तोहार नंदोई लिया गाँज देत हन। कहइ के नाई परतई। कहब आज ई खाए के मन कहत है, तुरंते कहीं चलो रेस्टोरेंट, चार चक्का निकल ही, तुरंत हम सब जाब बहरे खाए के अउबई। घरे त हमें लगत एक्कई दुई दिन खात होबई भौजी। बहरा ही बहरे रोज चाउमीन, बर्गर, पिज्जा, नूडल्स, अबे आ जाओ जाबई। हाँ, कहे रहन, लेकिन अब आई गई, आई त हम कहे अब का जाई। हमार त ये जीव नरक होइ गवा बाटे बनवत। तो चल भौजी, तहूँ घूमि आउ ना, लेकिन अबई ना आए। एक काम कर, लड़के बच्चा सुतारे सोई जाए दे, तब तोका हम बहरे होटल में लिया के चलबे, खियउबे खूब बढ़िया के ना। ठीक बाटे दीदी। हम सोचत ही लड़की लड़के चाहे जौनई होइ जाए, ओकरे होए खुशी में पार्टी रख देब जौनपुर में ना। ठीक बाटे। हाँ, अबई देखा लिया के चले के मतलब भौजी लिया चल सकित है। अब आँख होइ जाए, 10 जने नजराई देही, अब वहाँ कुछ होनी होइ गए तब। उहे त। हाँ, अबे तू आराम करा खाली, अब माई कह दे उर्दी के दाल खूब पीसे मजे के भेज दे। खूब बड़ा बनाए तो हम बैठ के चटनी लगाए लगाए अंदर ही खाऊ। ठीक बाटे। ना? और जौन जौन मन कहे पानी पूरी, चाउमीन, ई कुल खाए के मन होत बताऊ, चाट ओट। ठीक बाटे दीदी, बताई। हाँ, मंगाई देबै, नहीं त हम जाब लेके चली अउबै। और तोहे साड़ी चाहत रहा ना, तू चिंता जिन करा, वहाँ बाजारे जाता ही आजे लेके आई थे। ठीक बाटे। हाँ, माई के कहई दे। और सड़िए के मैचिंग चूड़ी ले आउब ना। ठीक बाटे। ऐसे एक अख कंगन झुलावत हूँ, निक नाई लगता है। इतनी सुंदर हमार भौजाई ऐसे सादा रहे, सज बज के रहबू त घरे लक्ष्मी बनी रहथिन। हाँ, घरे के लक्ष्मी ही न सजे त का मतलब बा? तू हमरे बारे में इतना सोच, तू अम्मा है हमेशा बरबर बरबर मचाए रहथिन। अब अम्मा के जाए दे, हमरे महतारी है, हम ओका जानत ही। कचर कचर रची रची बतियब करई लागत है। पुराने जमाने का है उ ना, ई कुल सोचत है कि पतोह हुआ जाए त हमेशा करता ही रहे, करता ही मरी जाए। लेकिन हम सबे समझित है ना, इतना चिंता तू जिन कर, मिल बांट के रह लेवा जाए। तकलीफ होत होई, पेटवा दबत उबत होई, मैक्सी पहिन ले भौजी। नाही, आराम है बाटे, भाई उतना ना पिरात है। हाँ, तब सही बाटे है। हाँ, एक तो तोरे पेटवा मोलियाई गयो, अब लड़कियों फूलता ही नाहीं ने, सतवा लाग रहा था, तो इतना फुलियावत है। मुँह से बच्चा ये सोए, खाए पिए जो भौजी। अब तू आए हो बने बने खियावा तो ने। बताउबू, तू तो बताउतई नाहीं है। अब आज तो बड़ा बनवउतई हो खुदई। हाँ, बड़ा गोइठा बनवाई देता ही, काल का खाबू बताए रहू रातई। ठीक बाटे। हाँ। जतई तब आराम से काम धाम जौन होई छोटा मोटा कई ले, बाकी बर्तन वर्तन जिन माजू, हम आई के माज लेब ना। ठीक बाटे। हम जातई बजारे, तोहका बिना साड़ी लिया वही। ठीक बा। हाँ, माई जिन बताऊ, जर जाई। हाँ, और ए भौजी, नैहरे फोन ओन लगाई के बतियाई ले, माई ओई से अपने। हाँ भाई, लगाई तो कहीं हमार बैलेंस वही खत्म होता। आजकल तो फ्री के जमाना हो गयो अब ना दीदी। हाँ। कहीं हमार बैलेंस चुका जाता, रख दे, रख दे। के? अम्मा। अम्मा के जाए, तू हमरे मोबाइल से लगा ले ना। जा वहीं खटियो पर रखा बा। ठीक बा। हाँ, तोहरे मोबाइल ना आइने का? नाही, एक रही बिगड़ गई। अच्छा, रह जा, भैया से कही था ना, तोहे एक आईफोन अपना देवावे। तो है तत्काल है, टच वाला चलावत ही। बूढ़ा हमार। हाँ। माँ माए ना, ओकर शुरुए से शौक बाटे मोबाइल के। ब्लाउजे में नाई नाई घूमत रही, घास छोले जाई तबई, हम सब नान नान रही तबई, डब्बा वाला। हाँ, जौन ऐसे हथवा मिलावे, टीणी नीणी बात के नोकिया वाला। जो भौजी, ज्यादा हंस जिन ना, नजर लग जाए। ठीक बाटे दीदी। हाँ। तू इतना अच्छी हऊ कि हम खुशी के मारा रह ना पावत है, नाते हंसत है। अच्छा, इतना निक चाय भौजी तई बनाए है, का बताई, माई कहत आटे पनिया ही नाई पका बा। ओकर आदत है कमीनी के आलई के। अब वहाँ गोइठा फोइठा बन जाए ना, हम सब कमी निकाल देब तो कहीं धइ दे। हाँ, धइ दे, जिन छुआ। जिन खा। हाँ, अब वहाँ हम बनाई देबै ने, कहीं ई कमी बा, हींग कम बा, नुनवा रची कम बा, दुई मरचा और नावा चार, ई कुल करिहीं, ई बिना उन्हीं बझाए दे। भले बझाए हो, हाँ। जाए तो बनवाई दे। तई भौजी डाँड़े जिन जाए। ठीक बाटे, तू तो हमें बचाए लू, बहुत अच्छा करे हो। तब का, बचाए नहीं लेब त का करब? जाम जाता ही तोहे बिना साड़ी लिया भाई। ठीक बाटे। हाँ। हई कफा ले जाए, पीऊ तू चाहिए? मई वाले पे फोटो भेजब, बताऊ कवन वाला लेबू। ठीक बा। हाँ। चाहिए पिए हो कि बा भाई? थोर से बचा वाला। द लेहे जाई कफा, वैसे धोई देबे, छुट्टे त हई हो। धई दे। बतावल, इतनी निक भौजाई मिली बाटे, तबो हमरे माई कदरई नाई ने। आजकल के जुग जमाना में इतना निक कहाँ पतोह मिलत आटे? इतना सीधी गाय एस बा, उलट के जवाब तक नाई देतई। और माई हमार कर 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 करे रहत है। कही त तनी शांत रहो, एक्कई पतोह बा, मिल बाँट के न रहबे त बुढ़ाई देंगे, के पूछे? समझा करे तब न। चली अपने भौजी के एक्खे साड़ी लियाई के दई देई, खूब निक के पहिने। कहाँ बा ए माई? आ, यही तो बैठी बा। हे भौजी, साड़ी बिदे कहत रही, गई रहे उहे बजारे साड़ी लियावई। हाँ, साड़ी तो बहुत मस्त बा। हाँ, मस्त न रहे, 4000 खाई। बतावा, 4000 का? हाँ। 4000 में तो हम 10 ठी खरीदे होई। हाँ, तो चार चार सौ में का मिलता, उहे लुगरी मिलत। लुगरी मिलत। तो उतने के साड़ी पहिरावत हऊ तू भौजाई के? हाँ, तो का भवा? हम कहे, हमार भौजाई है, ओका साड़ी देता ही है, नगद के दे, पहिने जौने जहाँ से जाए लगई, हाँ। हाँ, तो दे, हमें का करे के बात है? तै काहे जरतई रहत है हमेशा? अरे, जरतई रही थे, कुल लुटाई देत हऊ ना। लुटाई देता हऊ है। का करी, तहूँ के चाहे त बताओ, लेहे आई ने, ले तहिन पहिन। नहीं, हम ना पहिरब। हम ना पहिनब। तोहे केतना निक निक साड़ी लइके अउबै, तू पहिनबै न करबू, धरे रहबू, धरे रहबू, लौटाई लौटाई उहे हमई देबू। हाँ, तब हमें ये ससई साड़ी अच्छी लागत है। ससई अच्छी लागत है। इन्हन का करब? इन्हन का करब? केतना हेरे चूड़ी, तब जाए के मिला मैचिंग के चूड़ी। अच्छा। हाँ, पूरा जौनपुर हेरी ने आए। अब पता नहीं होए कि न होए, लियाए हत भौजिए के सही जिया। हाँ, हाँ। हाँ, अब देखी होई जाए तो नगदई बा। देख ले, होई जाए। हम अपने से रच के छोटे ले, हमें तो नाई होता टाई। भौजी के तो होई जाए चाहे। ए भौजी, एक्कई तोरे पतोह बहुक जर हमेशा सोलगतई रहत है। का भा दीदी? का भा दीदी का? तोहे बिदे साड़ी लियाए है भौजी, ला देखा निक बा। हाँ, साड़िये त नगद लागता। पहिले देख ला, टोई ला कपड़ा उपड़ा। हाँ। निक बा न? हाँ दीदी, बहुत अच्छा लागता। हाँ, अच्छा काहे न लागे? ई साया के कपड़ा ले आई है, ई साया सियाई लेहू। ई दूसर है का दीदी, साया कपड़वा? हाँ, ले ले है, जवन तोहे अच्छा लागे तवन सियाई लेहू। अच्छा, ठीक। हाँ। है। बहुत अच्छा लागत दीदी, कितने के रहा? 4000 के रहा भौजी। का इतना महंग ले लू है? ला, एगो कहत हइन का महंग ले लू, तोहे से पहिने से मतलब कि मोल भाव करे से मतलब, तोहसे सब इसका पैसा मांगत ही क्या? नहीं। तू सब पहिने न, हम बाई देत ही, तोहे से पहिने चाहे, तोहे खुश होई चाहे, तनी निक ननद ब दे त कम से कम पहिनी। हला चूड़ी नापा पहिले हो तक न्याय नहीं, नदिये गड़क जा वापस दे देबई। चूड़ियो ले आओ। काहे चूड़िए ना ले अउबे? अरे भौजी, तोरे त एकदम साइज के बा। ले, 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 पहिन, पहिले चूड़िए पहिन ले। हाँ, दुनो पहिन ले थोड़ थोड़। अब साड़ी लेके आए है तो ऊपर चूड़ी उड़ी न लेके अउबे। आ सेनहू टिकुली रंगना कुल उही में बा, अंदर निकाल लिहू। हाँ। कुल त रहा, का लेके जरूरत रहा था? काहे नाई जरूरी रहा? साड़ी छुच्छे दे जात माई? नहीं। हाँ, कुल अब के सिंगार नहीं बतावई। कुल सिंगार उंगार कुल रहत है, पाउडर रहत है, ऐसनो रहत है, हाँ। ककही शीशा। अच्छा लागत दीदी। निक त लगतई बा। तब का? गोर गोर हाथ बा, टैटू निकलवाए हऊ, निक लगतई बा। अब कंगन फंगन जिन पहिने करा, रोज चूड़ी पहिने करा, ना होए बताऊ लिया के दे देबई। अब देखा केतना सुंदर हाथ लागता। हाँ, ले जे रख दे बढ़िया से। आ तोरे बिट्टी के सूट ऊट बिदा चाहत रहे या सूटे कपड़ा ले आई है। अच्छा। या दे दिहू ना। ठीक बा। हाँ, अब हू बिना लिलोरत हू। लिलोरब ना। हाँ, लिलोरब ना। अब भा नाई तब से बिट्टी के लेत आइन। एकरे बहिनिया के। अच्छा, बहिनिया। हाँ। दीदा सोचू दीदी, हमरे बहिनियों के बारे में तू सोच लू। अब सोचब केसना छोटवा रहा। अब तोहार बाप हबई नाई के महतरी भर बा, मजूरी धतूरी कई के आपन करत है। हमार माई समझत नाई ने, शुरुए से पैसा पाए बाटई। तब का? बाप सरकारी नौकरी करत रहा, अब पेंशन पावत बैठे बैठे, त का करे समझई? जेकरे लगे नाई नोका समझा कैसन बीतत है। हाँ, समझत। समझत ही, कहाँ समझत हू, ऐंठते रहत हू। हाँ, दीदी, समझत है। ब्लाउजो साड़िए में से काट देते, दई दू सियावे बिदे। हाँ, तू तो खुदइ इतना बढ़िया सी लेत हू, तो का जरूरी केहू देइ बिदे? उ तो बा, मगर तू अपने पसंद के सिवाय। का जरूरी बाटइ है, तू अपने मन का सिया ना। ठीक बा। अब घरे हमरे खुदे टेलराइन है, जरूरी दूसरे के जाई दे कि नाई माई? हाँ, और का? हाँ, कौने दिन रात बिदे सीखे हऊ, मशीन न नीक होई, बतावा, नई लिया के धई देई। नाई, नाई, ठीक बाटे उहे मशीन। हाँ, ठीक बाटे। जा। दीदी? हाँ, जा रखी दे। अब देखा, एक साड़ी दे दिए, कितनी खुश होइए। हाँ, खुश तो होए गई। तो उसी कहे से जरी बुतानू। तो ऐसे खुशी रहा, जैसे सड़िया लेके गई है, वैसे तोहसे खुशी रहे, हमसे खुशी रहे, तब न ठीक बा। तो खुश ही रही ही, जब हम खुश रखब तो हमें खुश रखी ही। हाँ, चला ठीक। जब हमहिन जरत रहब तो जरी ही। हाँ, चला ठीक। चला ठीक बा, तहूँ हमेशा जरते जिन रहा कर। कौनो चीज खाबे त नक्शे पदबे, दलिये जाबे पिसबे। हाँ, जात है दलिये। हाँ, तो जा पीसे। हाँ, जात है। तई माई बहुत नीक बनवत है, तोरे हाथे के हमें बड़ा जमा। बनाई ना। हाँ, बनाई ना पीस के। चलत है सीली पीस ना। हाँ। ओमा हींग, जीरा, लहसुन, मरचा खूब नाई के, हाँ, खूब गोइठा बनाउब, और ओकरे बाद बड़ा बनाउब। हाँ, अपन खाऊ, रिकमच बनाई दे। हाँ, मजा आई जाता। तब का? जो माई पीस इतना भेवाए है। रिकवच बनाऊ ना, गरम उरम मसाला खूब नाई के बनाऊ ना, हाँ, तो खूब बढ़िया। अरे, मुँहा से एक गिलास पानी निकरी आए, अब हाँ, पहले बनाऊ। हाँ, जात है बनवाई ने। अब कह दे है बनाए। हाँ, अरे बनाऊ ना, बनाऊ। तब का? हाँ। जा। चला जना, माइक बजाई दे है, अब जात आटे दाल ओल सीली पर रगड़ के पीसे, 1-2 घंटा उही में बेहबल भई रहे, सही रहे, नहीं त पक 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 करत रहत है। और भौजइयो हमार तनी आराम कइ ले, हमहू चली तनी आराम आराम कइ ले, थक ही गए बन्नई।